हम तेलवा लगाई देई। नाहीं यार, बारे वारे में ना लगाओ, हमार स्टाइल खराब होइ जाई। जब से हम हई, हमार बार ऐसे है, खाली गोड़े हाथे में लगाई दियो। अरे यार, तहार बरवा देख के तो हम एक्के दाईं तुम्हें पसंद कैली है ना। ना हम लइके उतो ना तो हम भाग आई तोरे सथवा। भतार काटव के बिटिया, अब ये दहिजरू के पूत परा है। अरे जीजी, अरे जीजी, काहे पकड़ल बरवा छोड़ो ई। अरे, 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 ई का, बौराई गए का, ई का करती हो, हैं? छोड़ो, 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 छोड़ो ओका, छोड़ो। नहीं छोड़ब हम, छोड़ो, आज हम इनके भतार काटक झोंटा उखाड़ डारब, आज हम इनके दलिद्दरक झोंटा उखाड़ डारब, छोड़ो, छोड़ो हमें, हमें छोड़ दियो, झिनकू बापा, छोड़ दो ना, हमसे बुरा के कोई नहीं, हमें छोड़ दियो। अच्छा, हट जात हो कि नहीं? जाओ, जाओ, बहरे निकलो, बहरे निकलो, बहुत होइ गया तोहार। तू तो बीच में बोले ना, छोड़ दो, हम हट जा, तू बीच में बोले ना, तू नहीं करती बोले ना, नहीं तो हर करनी हम बनाई दिया। जाना, दलिद्दरवा घर का ही बिटिया आई है, बताओ, मैंने बियाह के लेके आए रहन कि हमरा दोनों प्राणी की सेवा करी, हमरा दोनों प्राणी आराम से बैठा जाए, बोला बतलावा जाए, ये हमसे हमार मर्द छीन ली, भतार काटो। जब ऐसे करे के रहा तो हमने का करे लेके आए ना? मैं का करे लेके आए ना? और इनका कैसे? जितना इनका हिस्सा है, उतना हमारा हिस्सा है। अरे अच्छा, तै चुप रह, चुप रह, हम हई ना बोले खातिर, हम ना बोली तब तै बोले। अब हम बवाला करबै, हम थाना पुलिस करबै, हम नाहीं रह जेबे, नाहीं यही लागे घर से निकालो, ये घर से निकालो, हमें ना नाहीं रह जेब अपने घर मा, हम अपने घर मा नाहीं रह दियब। जाए, जाए, इनका बाप इनका बियाह के हुआ, ता जाए रहा है, हम अपने घर मा नाहीं रह दियब। छोड़ दो हमें, छोड़ दो हमें, हम अपना मर जाबे तो हमें ना मार डारब। ए, ए, सुनो, सुनो। नाहीं बोली तो तोरा हमरा मूड़े बैठी बाटे। जेकरा नाहीं बोली तो तोरा मूड़े बैठी बाटे। तोहार हमार बराबर का हिस्सा है, जानियो? बहुत हमरा ढाव जमाए, बहुत हमरा पर हुकुम जमाए। अब तू ना जमाए ना पइबो। जानियो, 15 दिन तू रहबो, तो 15 दिन हम रहबे। हाँ, ई घरा तोहरा अकेल नाहीं हुए। और ज्यादा करबो तो फाड़ देब खड़े खड़ मर्दा, आधा तू ले लो, आधा हम ले लेब। अरे बौरहिया, तो हम काव कही रे, हमें चीर फाड़ देबे, यही खातिर हम लावत नहीं रहन, तो यहू शौकियान नहीं और तू दौरी चली आयु है। चुपाई मार लो दोनों जने, नहीं ठीक नहीं खाई, हम ही घर द्वार छोड़ के भाग लेबे। अरे का होइगा बड़ी जनी, का होइगा बड़े जने? अरे अब वह हुआ था जो रोज चल रहा है, अब इनहुक तकलीफ हो रहा है, उनहुक तकलीफ हो रहा है, एकरे साथे बैठा रहन तनी हंसी मजाक ऐसे होत रहा, बस यही हर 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 आसमान मुड़े पे उठाई ली है। अब हम एकरे साथे उठी बैठी ना, तब ये का करे लाई है का भाई? मने तू उठबो बैठबो कि हरदम घुसा रहबो? हम मनई नाई हुई, हमरे लगे उठे बैठे के नाई चाही तुहैं, 24 घंटा इन्हीं के लगे उठे बैठे के चाही। तभी बताओ, हमें का करे लेके आइन है? हमें नौकरानी लेके आए रहिन? जब इन्हीं के लगे उठे बैठे के रहा, तो इन्हीं के लगे उठते बैठे, हमें का करे लेके आइन है? हम कहेन ना कि हमें लेके चलाओ। अच्छा है नहीं का है, चुप रहो तू, चुप रहो, बहुत बोलत, बड़ी, बड़ी, बड़ी सुन बात है तहार, जाने हो? तू बोल बोल के बात बढ़ावत बाटू। भाई से ना दुई तमाचा मार दी, दुई बात बोल दी, तू ना बर्दाश्त कर पावत बाटू। नाहीं बर्दाश्त करबे, नाहीं बर्दाश्त करब, जाने कि नाहीं? हाँ, बड़ी है तो अपन बड़प्पन देखावा। हमसे सौतिया न बजी है तो नाहीं चुप रहबे। हाँ, गारी दे, गारी दे, मार कर, मार कर। जौन कहिया तौन हमहू कहा बुलोट लोट। हाँ, इनके बाप के ऊपर से हमहू नाहीं बाटी। हाँ, इनके मर्द में हिस्सा है, हमरो हिस्सा है। अरे मोरी मैया, दहिजरू पुतऊ हमें मोटकी भैंसिया खरती मारिन है। अरे दादा हो, अरे अम्मी हो, दहिजरू पुतवा मारिस भैंसिया खरती हम्मा। हम जाइत थाने पर, जाइत हम थाने पर रिपोर्ट करब भैंसिया के नाव कि भैंसिया हम्मा मारी है। अरे तो जबनिया सोझे निकारो, नाहीं तो अब्बे हम तोहार मुँह पकड़ के अब्बे फाड़ दियब, एक बात तू जान लिहो। हाँ, अब्बे जो तू गलत सलत हमें कहबू ना, तो अब्बे बीचों बीच से फाड़ के बहाई दियब तुहैं। बहाव फाड़ के मोटकी बहाव, बहाव हमें बहाव फाड़ के, तोहरे बाप का हिम्मत होता। ए पतरका हे, चलो, चलो बहरे चलो, चलो, झगड़ा के कौनो रस है नाहीं। नाहीं हमारा से जे दहिजरू के पुतऊ मारिन है हमें मोटकी खरती। ए मोटकी रोज कर कचवा करती रही रे दादा। अरे हमारे बापा। अच्छा चुपाई मारो, लड़ाई झगड़ा के कुछ मिले के बाटे, बताओ ई। हम यही घरे नाही रहबै जीजी, हम जाइत दुनिया में चले जाबै। देखो इहे काव कहै, रोज घर मा बवाला, रोज घर मा बवाला। और जीजी हो, जब तू सौकिया के लाई रहा तब नाई जाने रह्यू, तब तो तू सोचत रह्यू कि आल औलाद होइ जइहैं, सब लोग रहा जाई खुशी खुशी। तब ये होई, कम से कम दुनो तरफ सोचा करो, अच्छो होइ सकत रहा, बुरो होइ सकत रहा, जाने, लेकिन तब तू नाई माने रह्यू। आज तुम्हें हर चीज बर्दाश्त करे के चाही। गए रिसिया के, पता नहीं कहाँ गए। कहूँ ताल पखरा ले लेथी, कुआ नारा ले लेथी कि जाती ही नइहरे। अरे मझिला काव कही, यही जिदियान रही हमार, कहा एक्कौ नाई मानी, कुआ ही नारा लिए जात रही। अब बताओ ले, उ गए है, अब्बे कहूँ कौनो बात कइले तो दुनो जने जेल जावा जाई कि नाई जावा जाई? हैं? अब इनके समझ में नाई आवत है, तनी भर बर्दाश्त कइके रहो, अभी नई नई आई है, ओका तनी भर यहाँ के तौर तरीका सीखत थोड़ा वक्त लागी ना, वक्त दिए। और नई नई आ है, सोचत ही कि 10 मिनट हम लगा बैठा रही, मान लिया उठ बैठ गए तो कवन पहाड़ टूट गए भाई, कौन हम दूसरे के लगे बैठा रहन, यहू आए कोई बैठी रहती भाई। नाही, तू हमरे कमरा में बैठो, वन्ने बैठे को तो वही आवे हमरे कमरा में बैठे, हम नाही जाब उनके कमरा में। अरे यार, हमा उनके और तोहार का, कुल तोहरे तो हुए। अरे अब यहाँ तोहरे से बतुआव न, जाओ उन्हें देखो कहाँ गई, नाही तो कहूँ कौनो बात ही होई गया ना बड़े जने और बड़ी जनी, तो रसरी नाही आटी रसरी, अब गाँव के माई जौन मोच फुलाए फुलाए हँसिहैं। ई मोटल्ली भतार काटी, हमें मरिहैं गरियइहैं भतार काटो। हाँ, मोटल्ला, जाई तो हम लिखाई दे अब्बे, छाँट उठे अब्बे एक किनारे से ती। हम ऐसे लल्लू पंजू जाने रही, लल्लू पंजू पकड़ के मुँह वहाँ नोच डारा बोई लागे, हाँ। जतना नाई बोलत रहन, जतना नाई बोलत रहन, वतना ये बलबलान रही। पकड़ के ऐंठ दे मर मुराई जाई वही लागे। ए पतरका, ए पतरका, ए! का हुआ जीजी? अरे रुका, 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 बहुत बौराव ना। कहाँ जाती हो? पगलाए वगलाए तो नाई गई हो? जीजी, हम जाइत बाटे कहूँ मर धसी जाब, या अपने नैहरे चली जाब, लेकिन अब हम ये मोटकी भैंसिया के साथे नाई रहब हमार जीजी। एतना हमार चौरासी भैंसिया करत है ना कि का बताई। न सुतारे खाए दिए, न सुतारे पहिने दिए। जानो काम दुनिया भर करित बाटे। जे कहूँ ये हमरे लगे चलाए बैठ गए ना तो भैंसिया एतना गारी देत, एतना गारी देत हमार जीजी। ये का बताए? अरे वो दहिजरू पुतावे ना भगवती माई लइका चली जाए रामपुर वाली जवन रही वो नहीं, सीतापुर वाली हमार बियाह कराई दी इनके दहिजरू पुताऊ साथे। ये ना कुछ नहीं बोलत है, वो नहीं वाली करत है। एक दिन कान कौन बात कही ना हमार वाली कही दिन तो उन्हें ना मारी चढ़ाई अड़ा ये गिर गए गम से ती हमारे जीजी। हम नाई रहब इनके हियाँ, हम नाई रहब, अब हम चली जाब। बउरही कहूँ का तू बैठी रह्यू, एकदम लुल्ल मेहरारू हयू। हैं, नहीं कहे। अरे यही गरम दबियाई के रहो, करो और खाओ। काम नहीं करिहे उहे। काम तू नहीं करबो, तीन मनई खाना पानी तू नहीं बनाए पाइबो कि बनाए खवाई लियो। भला भे नहीं कमने ना गोरा गोरा करो। अब दबियाई के रहो, तोहरो आधा हिस्सा है। जानियो, चार मनई के समाने देख के तुहे लइके आई हैं। यानी वही छोड़ दिए घर, लेकिन तू न छोड़ो। इतना निर्घित करो, इतना निर्घित करो कि जब वह भैंसियो भागे, भैंसियो से हमरो नाई निभा रहा दादा, हमन का जौरान रहन, जब वह हमार नाई भई, ठीक है, तो तहार का हुई है? अरे वो तो का हमार मर्द लायक रहा, हम लइके बम्बई चला गए बहिनी हो, ना ये थोड़ थोड़ दुर्दशा नाई करते ही, बूढ़ा नहीं कहाँ में रहे। अब ये खाना में ऐसा लइके आवे चाउर, कच्चा चाउर डाल दिया है, कंकड़ डाल दिया है, दलिया में पानी डाल दिया है, जानियो, नून भर दिया है हमरे बना बदे, ऐसा रखाई हम बैठ के खानवा। ये थोर थोर हमार गति नाई की ही है, हमें नाई है तो तुम्हें होई जाई है। चुपाई मार के घर में दबिया के रहो। बउरही, सूप के बजाय ऊँट भाग लिया तो भगही बारे कहिया। चलो वही घर में रहा, अमन का जो हड्डा है, हड्डा है तो किचकी निकाल लियो जब जानियो। भागती हैं, तब तो उनका राजा हो जाई मोटल्ला के। मोटल्ला तब तो राज हो जाई। आखिर ये मार जीजी बहुत हम कचाई गए, बहुत कचाई गए वही घर में, जाने हो इतना कचाई गए कि काव कही, पेटे का अनाज दुश्वार भय रहा था, दुइनो टाइम गारी झगड़ा, गारी झगड़ा, कितना हम बचाई, हमरे समझ में ना आवत है। हमरे अम्मा यह समझावे। हाँ, तो तू हमार बात मानो और लौट जाओ। झगड़ा करो तो झगड़ा करो, लड़ाई करो तो लड़ाई करो, मारपीट करो तो मारपीट करो, लेकिन घर छोड़ के आज तारीख से तू बहरे कदम निकालियो ना। जानू, जब तू रिसिया के आवत रहो ना, जाओ देखो हड्डाओ बैठा है घर ही, मोटल्लू बैठी है, कौनो तुहे ही ना कहिन कि लाओ लौटार ले ना जाए रिसिया कहिया। कुछ सोचा थी चलो गई छुट्टी मिला, अब अइला फैला भाई, अब मौज से तसला भर खावा जाई। जानू, हम ऐसे नाई देखी तो हम ऐसे पिछोरवा कई पंडित के घरा कहीं भागत भागत आयन। हम कहन हमें ना जाए तो नाई दिया। जानू, कौनो बात हुआ तो हमें बताओ चुप्पे से थी। ठीक है जीजी, अब तू कहत हो ना तो हम लौट जाइत है, लेकिन हड्डा है कि तुम पकड़ के बिचवे बीच से फाड़ दिया वही लागे, वो नहु कचरिया हड्डा हो। ठीक है, हड्डा है ना, उनके मुँह पर हमें, हम ही बोली है, आड़े आड़े कही है, वो नहीं बोली है, उनके मुँह पर कबो मोटल्ला के मुँह पर मोटल्ला नहीं बोली नहीं है, तो हमें कहा कि तोहरे गलती है, तू ही चुपाई मार लियो। अरे दादा हो, अरे बपई हो, अरे दादा। काव कही, इहे हमार कहा नाई मानियो, होई गयू ना एक गोड़े का, आय? अब ठेंगे ठेंगे चलियो, अब अतना वजन है तुहें उठाई बैठाई के यार, हमरे बस के तो उहउ नाई है। हुअत तो कम से कम एक लोटा पानी तो दियत। अरे बाबू, सोचत रहन के जाई बोलाई लाई। अरे दादा, अब तो कुल भतरा काटिन और मजा लिहैं, तमाशा देखिहैं। अरे दादा, हमार गोड़वा अब नाई ठिकाई बाबू। रो ना ये जिज्जी, जौन करम कमाई करे हो तौन तो भोगही के बाटे, ओका भोगे बिना कहाँ बची जाबो। तो रो ना, परेशान ना हो जानियो, ठिकाई जाई 4-5 महीना कुलिहा लागी। वह हमरे बहिन के बूढ़ा टूटि गया रहा, तो कहित बाटे 3-4 महीना में चलइ लाग रही जानियो। रो ना, ठिकाई जाबो, अब जौन भुगतिया लिखा तौन तो भोगही के परी। अरे हमार बहिनी, अब हम एक लोटवा पनिया के देई दादा। अरे 10 दिन तो नाई बीतत रहा, 3-3, 4-4 महीनवा कैसे बीती रे बपई। ए हमार जिज्जी, का करबो, जे भगवान दुखा दीन है, तेई भगवान बितइहैं और बीती। जानियो, अब का कहे जिज्जी, एक जनी रही, देखते रहे, उठाने रहत रही, रिसिया कहाँ गई, कौनो पता है? अब वो नहीं के जात रहू बोलावे, कान कौन मेर बिछलानी गिरी, हमारी जिज्जी टूटि के गोड़वा। देखो, सुबेरे से सांझ होई गए, लेकिन अबहीं हम मलकिन देखाए नाई परी। इतनी दीदक चप्पर तो हई, का कहे हमार जिज्जी। एक नाते कहा जात है कि बियाह गवन करे जान के, पानी पिए छान के। अरे हमार बहिनी, हम जाने रहन कि लइ अइबै तो यहू के जिंदगी एक तार घाट होई जाई, हमरहू सबके जिंदगी एक तार घाट होई जाई हमार बहिनी, लेकिन हम नाई जाने रहन कि अइसन निकरि जइहैं। सारा नहीं हड्डा हेक लागे, अगर हड्डा है समझाए बुझाए के रखते तो अइसन कुछ ना हुअत। पहिले आई हमार बहिनी बहुत नीक से कुल करे वरे, जानियो। हाँ, यह 2-3 महीनवा से अइसन ही करे लाग, नाई तो इतना मानत मोहाती रही कि तुसे का बताई। कुल यही हड्डहवा के लागे। देखो हमार बहिनी हड्डहवा काव काव करवावत है घर मा। अरे जिज्जी, तनी तू अपना जबनिया चुप रखा करो। तुहू के देखी था, इतना बोलत हो, इतना बोलत हो कि काव कही ना, वनही कुछ कहे लायक है ना तू ही कुछ कहे लायक है। वनहू ऐसा ही हो, तुहू ऐसा ही है, जानियो। अपनो जबनिया तनी पट्टा रखा करो, इतना बोले का मतलब है? अरे, ये हमारे जिज्जी का होइगा? का होइगा जिज्जी? अरे हमार बहिनी, तू है रिसियाए के जाती रह्यो, हम कहन जाई बोलाए लाई, गिरन बिछलाई के गोड़वा टूटी गए बहिनी। अरे हमार जिज्जी, हमसे गलती होई गई, अब ऐसन गलती हम नाई करब हमार जिज्जी। हमारा जिज्जी का होई गए? अरे दादा। का होई गए? का गोड़वा टूट गए बाटे? हम 2-3 महीना, 4 महीना बेचारो परी रहे बेड पर, और का होई गए? अरे हमार बहिनी, हमार के करी, के करी, हम एक लोटवा पनिया के देई दादा। अरे जिज्जी, हम देबे और के देई? हम देब हमार जिज्जी। भगवान तू ठीक कई दे दादा। अब हम झगड़ा लड़ाई नाई करब जिज्जी, तू हमार बहिनिया हो। अरे हमार जिज्जी, तुम्हें कुछ ना हुए हमार जिज्जी। बच्चे, हमहू से गलतियाँ होई गए, तुम्हें बोलत रहन, डांटत रहन, गरियाऊ दई दिहन। कौनो बात नहीं है जिज्जी, अपने से सब झगड़ा लड़ाई करत, बोलत, डांटत, गरियावत, गैर के तो कुछ नहीं कहा जाता, गैर से कौनो मतलब नहीं है। तू हमार हो, हम तहार हो, आज से एक बात जान लियो, हमहू गलती किहन जिज्जी, जो रिसिया गए तो चली गए। अम्मा माफ कर दे जिज्जी, आज से चाहे जौन झगड़ा लड़ाई करा जाए घर में, लेकिन कबो बहिरे नाई जावा जाए, ठीक है? हे भगवान, भगवती माई, समय माई, काली माई, डिहवार बाबा, हमरे जिज्जी का उठाए खड़ा कर दो। हमार जिज्जी जैसे चलत रही ठुमुक ठुमुक, वैसे ठुमुक ठुमुक चले। हमें बोले, डांटे, समझावे, कुल करे हमार जिज्जी। जिज्जी, हम तोहरे बिना जी नाई पाइब जिज्जी। जात रहन लेकिन फिर लौट आए। हम कहन अपने जिज्जी बिना रह नाई पाइब तो जाए कौन फायदा है? अरे बहिनी, तू जात रही, तोहरे बिना ई घर सून है। जाने हमहू कहन जाई, बोलाए लाई, वका मनाए लाई। जैसे धरन लतवा नरदावक, तैसे फिसल के गिरन भदाक से, गोड़वा टूटा खटाक से। हमार जियरा भाई धड़ाक से। झिनकू बप्पा, तू बोले ना, एक बात तू जान लियो, हाँ नहीं के तोहरे वजह से हमरे दोनों बहिन बताओ आपस में झगड़ा कइ लिया गए। हमारे इतनी नीक बहिन रही, बनावे, खवावे, सैते, माजे, कपड़ा लत्ता धोवे, छाटे, हमार रंग मेहावर, सेनुर, बिंदी, बार कुल झारे बाने। जानत तोहरे वजह से हड्डा है, हमरे दोनों बहन में झगड़ा भा। बच्ची, अब कबहू न झगड़ा करा जाए, हड्डा है करती, हड्डा है दुनिया में जाए बाहर बिलाए। हाँ जिज्जी, सही कहा तू।